ललकी, ए ललकी, अरे देख केतना तेज आनी आए बा। चल, ई बनवरी के बगियवा में आम बीन लावा जाए। अरे बहुत फरा बाटे, जौन सनुरिहवा अमवा बा ना, अबकी गोच्छा गोच्छा लदा बाटे। चल तनिका बीन लाई तो, चल नहीं कौनो पहुँच जइहे तो बीन लइहे। अरे हाँ मोटका जिज्जी, हमहू इहे अपने मन में सोचत रहेन कि मोटका जिज्जी आए जाती तो सथै चलित, दुई बोरा अमवा बीन लाइत, अपने चिंटुओ के बलाए लीत, और उहो जौन लाए पावत ले आवत और हमहू लाद लाइत। अरे हाँ ललकी, ले ले, उधवो ले ले, बीन बीन उहिम धरा जाए, दुइ ठो बोरो ले ले, और हमहू घर से ले ले तो एक बोरा, भुलाए गेन, हम घर से लइबे नहीं किहन। अरे हाँ मोटका जिज्जी, हाँ चलो हम दुई बोरा आपन ले रहेन, दुई बोरा तुहू करती ले लीत है, और दोनों जनी भर के लावा जाई। और आज तो मौका मिला है, बहुत आन्ही आ है, आज बहुत आम बीना जाई। और देखो सुनरिहवा केतना कुले लदा है, आज बहुत मजा आई जाई। अरे ललकी, अरे हे दियो रे, बिछौना लाग बा अमवा के। अरे बटोर जल्दी से बटोर, नहीं कहूँ बनवरिया आई जाई तो देख लियो बीने नहीं देई। बटोर जल्दी, झोरवा कहाँ बाटे? बोरवा लाओ जल्दी से, भर बोरवा मा, हम बीन बीन इकट्ठा करी तो भरे रहा। अरे हाँ मोटका जिज्जी, बहुत आम गिरा है। अरे ई लागत है अपने सबके बोरवा से ज्यादा होई जाई। अच्छा चलो अब्बे एक एक कुल धइके आ जाई, फिर और बोरा ले लिया जाई और कुल आज मारे कुल्ले बीन लिया जाई। और देखो हे देखो बेलवो मारे कुल्ले गिरा है, ला एक झोरा बेलवो भर के ले जाए, शायद गर्मी है ओकर भूज भूज पिया जाई, बहुत फायदा करी। अरे ललकी, एम्हा तो होई गे, बीन लिया गा। और रहा दो चार ठो परा रहा, नहीं बनवरिया आई तो जान जाई कि आए रही, मोटकी ना आए रही। और चल, अके बगिया में बीन लाई तो, अके बगिया में के चल बीन लावा जाए। जल्दी चल, एका घर चल, जल्दी से पहुँचाए के तुरंत फिर धई के आवा जाई। हाँ जिज्जी, सही कहा थी। चलो, ये थोर थार छोड़ दे, नहीं जान जाई कि ये कुल अमवा बटोर ले गई हन। और चलो, और हो अके बगिया में चला जाए, देखा जाए, वहू में खूब गिरा होई। आज बहुत आम बटोर लिया जाई। अरे दखिनहा दीदी, तुहू आए रहो अमवा बीने? हाँ दीदी, हमहू आए रहेन। अनिया पनिया आए तो हम सोचन कि जाई हमहू अमवा बीन लाई। अरे दखिनहा, ललका, होई गे तोहरो लोग का? चलो जल्दी जल्दी बीन लियो, ओही के पेड़ो में से चलो देख लेई तो। ओहू गिरा हुई अमवा, अरे ओहू देखो बहुत लौकत बाटे, बड़ा बड़ा कहूँ देखात बाटे अमवा। चलो ओहू में बीन लिया जाए, फिर जल्दी से भाग लिया जाए। हाँ जिज्जी, चलो, चलो बीन लिया जाए। अरे हमार जिज्जी, दखिनहिया, कैसे काट ली दादा? अरे दौड़, लागत हमरे सपवा काट ली रे, अरे दौड़ रे, दौड़, बकर काटे, दौड़, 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 हम बीने लपटियान हो, अरे दादा रे, नोच ली हमरे सपवा। अरे रमवा रे, अरे ददई रे, अरे दादा रे, गोड़वा से खुनवा बहत बाटे, सपवा नोच लिस कस के। अरे दादा रे, हमरे चक्कर आवत है। अरे राम रे, अब मर जाबे। अरे ललका, दौड़ो दीदी, अरे घरा चलो जल्दी से बताओ, डॉक्टरो के बुलावे, डॉक्टरो जब तक नहीं आई तब तक कुछ नहीं हो पाई दीदी के। झराओ फुकाओ ना, पहले डॉक्टरो के ले चलो। अरे दादा रे, अब हम का करी, हम्मे सपवा काट लिहिस, हमार अमवा ही रहि जाई। अरे दखिनहिया, हमहू के ले चल, हमहू हमार ले चल, हमवा यहाँ छोड़े ना। अरे दादा रे। अरे दखिनहा बहिनी, जल्दी से बुलाए ले, घरा कोनो मेर सनेसवा पहुँचाए, कहीं डॉक्टर का बगिया में बुलाए लियो, ना ले जाए मिली। एक तो ई मोट गदरी ऐसे मोट के बाटे, कैसे ले चलबू? ना उठा के ले चल पैबू दीदी, बुलाए लियो डॉक्टर कहीं। अरे डॉक्टर साहब, हमें बचाए लियो, हमरे गोड़वा से खून बहत है। अरे हम मर जाब डॉक्टर साहब, हमें बचाए लियो दादा। अरे दादा रे। हाँ, तो ये बताइए हमें कि सांप कैसे था, किस रंग का था और कितना बड़ा था और कब काटा? ज़्यादा काट लिया है? इधर लाओ हाथ, हम देखें ज़रा। पैर में काटा है ना? पैर इधर करिए। अरे डॉक्टर साहब, इतना बड़ा रहा, दुई हाथ का रहा, करिया करिया रहा डॉक्टर साहब, बहुत करिया रहा, नोच लिहिस है। अच्छा, तो रुकिए, मैं कुछ दवाइयाँ और इंजेक्शन लिखता हूँ, ये जाके दौड़ के लेके आइए, फिर मैं कुछ ट्रीटमेंट करता हूँ। अरे डॉक्टर साहब, हमरे मोटका दीदी के बचा लियो कोनो मेर। बहुत नीक हमरे मोटका दीदी रही। देखिए, उन्हें कुछ हुआ ना पावे डॉक्टर, नहीं तो घरा कवन जवाब देबे हमरे लोग। बचा लियो डॉक्टर साहब कोनो मेर। कहूँ कौनो चीज चोरावे के रहता हमरे मोटका दीदी पहले पहुँचत रही। कोनो मेर डॉक्टर साहब बचा लियो। अरे दखिनहिया दीदी, मोटका दीदी अगर बचिहे नाई तब का होई? बड़ी नीक रही, कहूँ बलाए बलाए लियो जुरते दौड़त रही। और ऐसा ना हुए कहूँ ना बचे दीदी, तब का होई? अच्छा, हमने जो दवाइयाँ लिखी थी वो आ गई है। अब हम इनका ब्लड टेस्ट करते हैं, उसके बाद देखते हैं कि इन्फेक्शन किस तरीके का है और कितना खतरनाक है। पूरी कोशिश है हमारी बचाने की इनको। अरे डॉक्टर साहब, हमरे अखिया का गवा अन्हियार होत बाटे और जरा के सनन सनन होत बा, नाचत बा देहिया भर, तनतनात है। अब्बे हम गिर परब, अब्बे हमें लागत हमार अखिया मून जाई, अब्बे हमार जियरा बहुत घबरात बा, कहूँ चली ना जाई भगवान किहाँ। परेशान ना होइए, हमने जो इंजेक्शन लगाया अभी बहुत जल्द ही राहत देगा। बिल्कुल आप टेंशन ना लें, जल्द ही ठीक होंगी। अरे डॉक्टर साहब, बचा लो कोनो मेर मोटका दीदी का। हम लोग तो सपवा देखबो नाहीं किहेन है। एन्हें जब दौड़ के हबक के काटिस है, तब गोहराई है, तब दोनों मिली दौड़न है। और देखो तनका जल्दी से ठीक होइ जाए, ग्लूकोज व्लूकोज जौन चढ़ाया जात है, वो चढ़ाइ दियो, जल्दी ठीक होइ जाए हमरे मोटका जिज्जी। आप लोग क्यों इतना परेशान कर रहे हैं मुझे? मुझे दवाई करने दीजिए। अरे ललकी दखिनहिया, अब लागत है हम नाई बचब। अरे घरा जाई तो हमरे तिनका सुखो के समझाई दे, रोई वोई ना दादा। अब हम बचब नाई, अब हमार जियरा बहुत घबरात बा, अगवा अहियार होत बाटे। अरे दखिनहा, लागत बा मोटका जिज्जी मरि गई। अब का होई? अरे राम हो, मोटका जिज्जी हमरे चली गई। अरे दखिनहिया, अब का करी हम, का करी? हाँ बहिनी। सॉरी। लागत तो बाटे, लागत बा मोटका जिज्जी सही मरि गई। उपचार के बाद मैं इनको बचा नहीं पाया। अरे राम, ना अमवा बीने आवा गए होत तो ठीक रहा। झूठे आजकल का काढ़ा चली आ रहन।